बहू, ओ बहू, हमार बार बांध दिया, हमका जाए का मेला। कहे मम्मी, हमहू चलबे मेला देखे। हाँ, चलो, पहिले हमार बार बांध दियो है। एक बार इनसे बार बंधवा ले, फिर इनका लइके ना जाए मेला देखे, कहाँ जाइए पैसा खर्चा करवावे। मम्मी देखो, बाल अच्छे लगे, जूड़ा लगा दीना। ये कैसे बांधे? थोड़ा नए डिजाइन में बांधो, एकदम तो पुराने जमाने के जैसे बांध दिया है, इतना हम बांधते नहीं नेको दइए। अब देखो मम्मी जी। हाँ, अब बढ़िया बांधे, इतना बांधा करो बार। हम जाई सासू अम्मा, हमहू साड़ी वाड़ी पहिन लई जाए तो फिर चली तुम्हारे साथे। तुम कहाँ जाई हमें मेला देखे पैसा खर्चा करवावे, हिये रहो, हमका खाली जाए दियो अकेले। देखो हमरी अम्मा कितनी चालाकी भरी है, कहे न मेला देखे, कहती नाही, बार बंधवा के बड़ी तेज है। कोनो बात नहीं न अम्मा, हिये रहिबे हम। अबे पतोह के बेवकूफ बना के बढ़िया बार बंधवा लीन, अब जइबे न लइके, हमें न अकेले जाई, बढ़िया सामान खरीदबे जाए। अम्मा, इतना तैयार काहे हो? मामा खी जइहो का? नाही, हम जा रहे हैं मेला देखे और तुम हियाँ रहे हो। तुम मेला देखे अकेले जइहो? हाँ, नहीं चले को चले तुम हमारे साथ ही। हाँ अम्मा, चलो चली। हम जा रहे हैं मेला देखे, ये देखे रहो। जाओ, हमहू चलबे मेला देखने। आज रात में खाना वाना ना बनइबे, हाँ। काहे खाना न बनाई? हम पंचे जा रहे हैं, जौन सामान लाग लेते हैं तुम्हें खातिर। पंचे जा रहे हैं, पीछे पीछे हमहू चली जाई मेला देखे। आज जाए हम बढ़िया टिक्की चाउमीन फुल्ला खाए के अइबे। आज तो हमका मजे आ जाई, हुआँ हमार दोस्त आए हुइहैं। ये कैसे चले आ रहे बिना हमसे पूछे? जा, हमहू न जाए मेला, तुमहिन पंचे देखि आ जाए, खाए आ जाए। अरे चलो ना, हमहू चले तुम्हें पंचे के साथ, अबे अम्मा जानी नहीं ना। तुम कहाँ चली आयो? कहेन रहे ना तुम्हें खातिर सामान लेके, फिर कहे आयो? अरे अम्मा, हमहू मेला देखबे, बहुत दिन से नहीं गएन। जा बैठो सब जने, जा जा, हमहू न जाइब मेला। तिनी देखने पिछुआ लिहिन। तुम्हें वजह से हमहू मेला देखे नहीं पान, तुम न जाते तो कुछ न होते। अब बैठो, तुमहू नहीं गयो ना हमहिन जाए पाएन। जा अच्छा खाना बना लो जाए। अब तुमहू बैठो भूखे, हमहू खाना ना बनइबे, अम्मा तुम्हारी बनाइए तो खाइहो, नहीं हम ना बनइबे। हम जा रहे हैं सोवे, शाम का खाना, हमें भूख नहीं। ये तो बड़ी पाजिन हमार पतोह निकल गई, खानो ना बनाई, हम इनका बनावे के परी। हम जा रहे हैं बेटवा, अम्मा खाओ पहुड़ो। तो दोस्तों, आपको ये कॉमेडी कैसी लगी? I hope कि आप सभी लोगों को पसंद आई होगी। तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करना मत भूलना। फिर मिलते हैं अगली नई वीडियो के साथ, तब तक के लिए बाय, जय हिंद दोस्तों।